सुनत हो? अरे इतना लंबा सफर तय कइके आए हो नैहरे से बहुत दिन बाद ससुरे मा। अरे का बोला, लड़िका हमार आने गए रहा तोहरे घर तक, अरे कुछ भर बिदाई पाए, तेल फुलेल का दाम वाम दिहे तोहार माई वाई कि नाई गाड़ी के? अरे बिदैया काहे नाई दिहे दादा, कहाँ केतना दूर हमार बियाह बा, हम पैदल चली आए हुए, लेकिन तो अपन शान शौकत समझ के चरपहिया से आने जात है तो हम का करी? अच्छा चलो, ओकर कौनो गुन्ना ना है पतोहू, घर मा चलो, काहे पैदल अइबू जब घर मा गाड़ी है। हाँ तो है। चलो, चल के कुछ अकौड़ी पकौड़ी तरो, मुँह कुस होइगा है। दुई जनी चली गई देखत हो, मर्द के साथे दिल्ली बम्बई धइली है ही। अरे तो हम आइ गए हई, अब हम कहाँ जाब? यहीं तो रहब। उनके लोग गई तो गई। अच्छा, हेलो भाई, अपन ट्राली बैग वैग पकड़ो, चलो घर में। हाँ तो है। हे पतोहू, का करत हो? अरे आई नाई फिनाइल डार के कहन लाओ पोछा वोछा लगा दी, जौने जौन ईमक दीमक हुआ कुल मरी जाए कीड़ा उड़ा। अरे मोरी मैया, अरे ई कुल पोछा वोछा जानत हाव। अरे दादा, ई कुल लागत है। अरे ई कुल अरसे फरसे में लागत है हो। अरे ओ मम्मी, फरसवा वरसवा फिसलत है, सरकत है, जानी हो, ई कच्चिया वच्चिया सोख लेत है फिनाइलिया। दादा, हमरे घर का मनई यहाँ रही बनाए करते है, का करे ओछा पोछा तू लगावे लागे। और सुनो, तनी अपने नैहरे फोन लगाई के, अब अपने महतारी से कहि दो सगुन दे, हम जात है कुंभ नहाए। ई का मम्मी, ये हमरे घर से कैसन सगुन? अब हमार बियाह हुआ 4-5 साल होइ गए, अभी तक हम मंगबे करी कुल चीज वहाँ। हो देखो तू बहुत, मने सगुन वगुन नाई मंगू का, जोहली जियत हई। हम तीरथ बरत करे हर बार से सगुन लेके जात रहन। अब जब तोहरे के नतैती बतैती जुड़ के अब तोहरे के सगुन रही। जानियो, अपने नैहरे अपने महतारी से कह दो 11,000 रुपया सगुन में भेज दिया। वह कुल हम सगुन का पैसा खर्चा वर्चा करब, वहाँ चढ़ाई बजाई, और बस तोहरे के सगुन लेके हम जाब। हमरे घर में चलत है, जब पतोह आ जाए तो पतोह के सगुन लेके जाए के रहत है। और कौन सा ऐसा है कि तोहरे ना आटत है? अरे दादा, जान परत है कि कवन ऐसन है कि निया गोवा गलियत ही हरदम महतारी से हमारे। एक तो बूढ़ा डोलते नहीं, हमार करिया पिरा लग डोल जाती तो हम तनी बरा अपन टाइट बैठ जाई, ते कब से निहुरी है। सुनो हो, जब तोहरे ना आटत रहा तो ना आटत रहा, अब तोहरे नैहरे बहुत आटत है। फोन कइके अपने माई से कहि दियो कि 11,000 रुपया अपने बेटवा से फोन पे करवाइ दिए। हम काल्हे तैयारी बनाई था, मजाक है। और नहीं सुनो, अगर काल्हे ना तो शिवरतरिया भरे में जरूर जाब कुंभ नहाए। हम पहले वही नाते बता दिया था। हम जात है, जैसे सोचे तैसन करो। और सुनो, फोन पे का जमाना है, जाने हो, घर से कह दो मोबाइल में डार दिया। हाँ, कह दो समझाई। अरे दादा रे, गजब नरक है। अब हम चली अपने महतारी के जू काट की 11,000 रुपया भेजो तो हमार बूढ़ा जइहें कुंभ नहाए। नहीं तो। लाओ, चली, अब फोन लगाई नैहरे। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अम्मा। हाँ, हमार बहिनी, बोला बहिनी, का हाल चाल है हमार बहिनी? और अच्छा ही हमार बच्चा? हाँ रे अम्मा, का बच्चे आई? हाँ, नहीं तो, हमार दोनों देवरनिया है, सैयर मारे के मौज करत ही, हमार नरक है। हाँ बहिनी, अब यो बहिनी बोलत ही कुछ? अरे अम्मा, बोलत बोलत का हुई? बोला चाहे कटकटा चाहे फटफटा, अब हमार आदत पड़ गया है सुने का है। ओकर कुल का ना है अम्मा कोनो हुआ, लेकिन तो है अम्मा। तब का भाई पुतवा? अरे अम्मा, उ का बोले, कहत तो लाज लागत है, लेकिन हमरे बूढ़े कहत लाज नाई लाग। अरे तो हमार बहिनी महतारी से हम कौन लजात है दादा, कहो? अरे उ का बोला ना रे अम्मा, हमरे बूढ़ा कहती कि अपने महतारी से 11,000 रुपया मांग लियो, सगुन है, नियंग ने उसा और लिया, तब वो जइहें कुंभ नहाए। अरे तो का भा बहिनी, 11,000 रुपया दे देबा तो जान लो बहिनी, पुण्य प्रताप में लाग जाई ना बच्चा। तू चिंता ना करो बहिनी, कान के एकरे पुण्य प्रताप से हमार बच्चा नौकरी पा है। हम दे दी था, डार दी था बहिनी, कहाँ दे आई बहिनी? अरे दादा, ई त हुनिहान महतारी बाटे रे। देखो, हम एक तो कहन की त देवे तैयार होइ गए। मम्मी नाते फोन करे, कुछ समझाओ हम्मा। अब का कहते, कहाँ डार दी? मने, पैसा वैसा फोन पे हुआ था, बाहर से मार दो, हाथ चलावत है। अरे तो हमार बहिनी हाथ से मरवा दी था, वो हाथ चला जाए, का करे खाए? या बहिनी, जब मांगत ही दादा, 11,000 रुपया भी जीव जान है उनका दादा, अच्छा, अच्छा जी है, हमरा ही पैसा जा तीरथ व्रत कइया दादा, आधा पुण्य हम ही मिली ना बहिनी, ओकर पुण्य उन्हें ना मिली, वो पुण्य हम ही मिली ना बहिनी। तू टेंशन ना ले बहिनी, जब मुँह खोल कहे ही, तो हम हर से ब्याह करी था। अब बस समझाओ, दुम्मा ना आवा स्कूली सती, तो कह दी बाबू डार दियो। अच्छा ठीक है, तो रख। अच्छा अम्मा नमस्ते। हाँ बहिनी, काटो अच्छा, जियो सुखी रहो हमार पुतऊ। बऊ रही, असमान महतरियो बड़ी बऊ रही बाय। ओ हम फोन करे रहन, कुछ हम समझाई हैं, होला बस देव तैयार होइ गई। होई, क्या जाने एक कदाई मांगत ही हमरे बूढ़ा तो। दई दे अम्मा, दई दी का करे खाए। कहाँ है वो पतुआ? अरे कहाँ है वो? कौने ठाई तू है हेरी? हाय रे दादा, अब कवानी तूफान अस आवत ही हम हेरत। हाँ मम्मी, है आवो। अरे उ का बोला, सुनो ई, अरे हमरे यहाँ जानत हो, तीरथ बरत कई के आओ, तब घरे पहुँचे के बाद रुद्राभिषेक करावे जाए परत है। तो वो हमें का हुआ था मम्मी, आयो तो चली जाए रुद्राभिषेक कराई लियो, का करे खाए। अरे तो पहले सुनबू पूरी बतिया, इतने नाई हो। अरे रुद्राभिषेक करावे मा तोहरे ही घर का रुपया पैसा चाही, दान दक्षिणा देवे का सगुन उगुन, जानियो। अरे दादा। का हो, तू तो सुनता कहने लागियो। अरे वो कुछ नहीं मम्मी, ये कही था कि अबहीं 11,000 रुपया हमार बाबा डारी सा। तो काहे इतना दुख में कहरी कहरी बोलती हो? डारी से तो डारी से, काम रहा तो डरी है नहीं। कही दियो, अपने नैहरे लगा फोन अपने महतारी से ते कि 5,000 रुपया डार दिया, हमें रुद्राभिषेक करावे का है। अरे दादा, ई तो अम्मी जान परत है कि तू जैसे तनख्वाह लेती हो हमरे यहाँ से। अरे मने हम तोहरे नैहर से का करे तनख्वाह ली दादा, हमरे कोनो कमी है? तू अपने नैहरे जितना कही था उतना कह दियो। हमरे रुद्राभिषेक उभिषेक दादा घर का वैसा नाहीं लागत है, और ना चलत है ई कुल। जितना कही उतना सुनो। हाय रे दादा, ई बपई रे दादा, अब हम चली फिर अपने महतारी लगे फोन करके कही 5000 रुपया दियो, नरक होइ गया है। ये तो बाऊ गजब गजब खेला करे ही, इनके कुल चीज हमरा ही है चलत है, नाते माते से रुपया लै लै इनका पूजा पाठ होई। तनी भर कहन चलो आराम करी, फिर टेंशन दे रही। आज तो ऑफिस में थक गए यार। अरे तो का थक गए, कहूँ बोझ ढोत रहे हो? अरे यार, ऐसन तू बोले ही हुई। हाँ तो है। जाओ एक कप यार गुड़ के चाय बनाए लो, तू बहुत बढ़िया तू गुड़ वाला चाय बनावे लू। अरे गुड़ ना भेली, पहले सुनो, हमें बहुत टेंशन है। कैसन टेंशन हो? तहार टेंशन तो यार खत्म होए नउवे नहीं लिया था। हाँ तो है। अरे यार, हाँ तो उहो के अलावा कोनो बात और रहत कि ना रहत आगे? अरे रहत काहे ना यार, मर जाई तुम्हारे टेंशन क्या है? अरे यार, जिंदा खड़ी हो, काहे का तू मर जाई था? अच्छा सुनो, ई मम्मी जाए वाली ना है सिरतरिया तक, हुआँ का बोला कुंभ नहाए, तो हमसे कही कि अपने नैहरे महतारी से अपने कह दियो कि तोरे भाई से कह के 11,000 रुपया डराई दे सगुन, वहाँ से नियंग ने उदावरो सगुन लेके जइया। तब? अरे यार, चलत होई तो कहत ही अम्मा कि हम वहीं के सगुन उगुन से चलत हुए पुरान पुरखा चला आए हैं, वैसे तो वही हिसाब से अम्मा कहत वहीं और का कहूँ अपने आप छापी है यार, जौन मेरे बात कहत तू। तो कहियो बतिया कि नाय कहियो अपने अम्मा से अभी? ये दादा, ये ना हो ऐसा है। का कहत हूँ? कुछ नहीं है, कही तो हाँ कहे रहन, तो का बोला दुमनवा हमारा है तो 11,000 रुपया फोन पे कही दीस। अब कौन टेंशन है जब कही दी हुआ आई गए। अरे तो दादा, ये भाई कल यहाँ फिर गए रही, जैसे काम धाम करके अपने कठरी में चलन उठंगा है, तैसा आई कही कि ए, अपने नैहर फोन करके कह दिया, 5000 रुपया तहार अम्मा फोन पे कराए दे तोहरे भाई से, वहाँ से आउक बाद हमें रुद्राभिषेक करावे खाए। अब बताओ बाबू, जैसे जान परत हमरे अम्मा का जन्म करम भय रहा, तोहरे माई तीरथ करावे। अरे तो अब तू जानो, अम्मा जाने भाई, हमार दिमाग ना खराब करो, हम ऑफिस से आए, हमें आराम करे खाए, वो बार काम कई के आए। हम जानत रहन तुझसे कहे कोनो फायदा ना है, तू ना सुने वाला में की हुआ। हाँ ये बाबू, अब ऐसा काम ना आई चली, इतनी होशियार हम अपने महतारी कोखी पैदा भय रहन और ससुरे माँ बउरही बन जाई। अब हमें अपन बुद्धि लगावे के परी, अपने सासु वासु के लिए हम बउरही है, बकिया हम तो जानी था हम कितनी होशियार है। अब बाबू हम अपने अम्मा से पैसा वैसा नाहीं मांगब, चाहे जौन हुआ, अम्मा बहुत गलत है। बियाह गौन कइके छुट्टी पाए गए, अब नाहीं छुट्टी है उनके लोग का। कब सोझ अंगुरी से घिउ क्यों नाहीं निकाल पाए, तनी बट्टियाँ सब करत है, हमहूँ करब। तुहे तो जब देखो तब उहे पोछा, डंडी, बाल्टी, एकरे अलावा तोरे तो और कोनो जैसा शौक सिंगार है ये नाहीं है। पूड़ी, सब्जी और अचार, सादा जीवन बिच उचार। नाहीं, उल्टा कह दिया। सादा जीवन उच्च विचार, पूड़ी, सब्जी और अचार। नाहीं, पूड़ी, सब्जी और अचार, सादा जीवन उच्च विचार, ऐसा कुछ। तो केकर मसालेदार विचार है? सबके तो सादा जीवन उच्च विचार है। अरे ओ मम्मी, हम मजाक करत रहन। अच्छा तो ठीक है, जाओ अपन काम धाम करो, मजाक ना करो हमसे। ये मम्मी, एक ठो बात बतावे कत्ती आपके लगा ठाड़ बहना। उ का बोला, हमरे नैहरे से फोन आ है, उ हमार जौन भतीजवा नाहीं भा है, हमरे दुमनऊ बेटउआ, तो हमरे भौजाई फोन करे रही कि का बोला, पहिला बर्थडे लड़का परी हो, का बोला, सोने का हिंडवाला ले आयो, झलुआ, बुआ के यहाँ चाही। अरे रे मोरी मैया, दादा रे दादा, अरे दादा, हम तो सुनिका मरि गए। ई सोने का झलुआ, मने हियाँ प्लास्टिक का झलुआ मांगे तो मने परान निकल जाई। लोहे का झलुआ मांग ले तो बहुत बड़ी बात हो जाई। हियाँ सोने का झलुआ रे मोरी मैया, दादा रे दादा। अरे तो अब हम का करी, हमरे यहाँ सोने का झलुआ चलत है तो चलत है, और बुए लाग दे। दादा, ई कवन हरी कि तोहरे घर का हो, मने खलरा निकल जाए हो, हम बपई ना कह पाई बिल्कुल। अरे, उ कहत ना मम्मी कि जो तो सास वास रुकावट परिहे, बाधा परिहे, तो सलिए अंदर मरि जाएनी। अरे दादा, हम तो कुम्भ नहाए तैयारी करी थे रे बपई रे बपई, और तू हमें मरे के मनावत हो। नाही मम्मी, हम तोहे मरे वरे के नाही मनाई था। उ का बोला, दई दियो, वो ना हुई तो ऐसा शुभ कई दिया बना, 10-20 ग्राम के झलुआ लेके ऐसा शुभ कई दिया बा, बड़हन के दे पाई। अच्छा सुनो ही, तोहरे घर का नियम है हो कि सासु ना दे तो सलिए अंदर मर जाइए, सही? हाँ मम्मी। अरे बपई, एक तो साकेत डांसर तो हमें देखे जरता रहे, और कहा हम मर जाब तो और खुश हो जाइए। अरे तो कितने तक का बजट बनैबू? अब मम्मी कुछ नहीं तो 1 लाख तो दई दियो। अरे बपई। अरे 1 लाख कहूँ ढेर ना है मम्मी, दई दियो। और वो कहत रही हम 20 ठो पैदो नहीं करब, उहे बर रही उनके। अरे दादा, 20 ठो करिए तो हम 20 ठो दे पइबे? नहीं मम्मी, भले 20 ठो करें, लेकिन खाली पहले उठी दे जात है। अरे दादा, बजा कहा बुढ़वा डरिया लाग गया, और का करी दादा, ये अम्मा बचा खा। तो ठीक है ना मम्मी, बिहान बारे में हम निकल जाब। अरे तो आज लावे दियो, कही था। पैसवा हमें दे दियो मम्मी, तो वहीं जाके झलुआ वलुआ ले लियो। अलियो चाहे जहन्नुम में जा झलुआ वलुआ। हमें दिया दादा, हम दे दी, छुट्टी मिला। हाँ तो है। अरे यार, ई कहाँ हो? अरे, उ भले भेटाई गयो, हम अम्मी से बताई के निकरेन हा। उ जात है, वही चौरहा दुम्मन मा आवत बा, ओकरे बेटउआ का पहिला बर्थडे है, चली जाई। अरे तो यार, यहाँ तक आइ गए होते गाड़ी घोड़ा लइके? अरे, अब कहिन कि जीजा का जइहीं नाहीं है, उन्हें ऑफिस से छुट्टिया नाहीं है हफ्ता में बाय। तो दीदी रे ही चौरहा तक आइ जा, हम आइत है, तो का करे के ट्राली बैगवा घिर रहते तो जाए खाए। अब चौरहवा तक पहुँच जाब, हम बिहान आइ जाब, रुकब नाहीं ज्यादा दिन। ठीक है, तब निकरो, जाओ। हाँ, तो है। ओहे, काहे का अम्मा रोवत ही हमरे हो, देखे ना है। अरे, तो उनका बैंक बैलेंस का पैसा खर्चा होइ गया है, तो रोइहैं नाहीं, 1 लाख रुपया उनके बैंकवा में से निकल चुका है, तब रोवाई आवत है। कैसा पैसा यार? अब जाओ तो पूछ लियो घर के पैसा। अरे यार, तू ही बताई दियो। अरे ददाई, अब का बताई? हमरे नैहरे सगुन चलत है, सोने का हिंडोला झोला देख परत है, भतीजा जब पहिलौठी भय रहत है, तो वह हम ही माँगेन हा। तब्बई तो। हाँ, तो है। अरे तो अम्मा तो लइ लेना, धरे रहू, हरदम हरदम माँगत ही सगुन, यही से दिया करे और का। यही नाते तो हम अपने ससुरे से नैहरे चली आन है कि फोने मा नाई बतवाब, सीधे फेस टू फेस अपने महतारी का दियब। अब 1 लाख है, जोहलिक हमरे बूढ़ा जी हैं, तोहलिक जब जब सगुन मंगिहैं, बस यह पैसा लौटाइ दिया करे अम्मा। और हम झलुआ के बहाना माँगेन हा। अरे नाही हमार बहिनी बच्चा, हमें दुख पाप माऊ ना करो। ए बहिनी, बिटिया के हक खा के हम अमीर नाई होबे हमार बच्चा। ले जाओ अपने बूढ़ा के लौटाए दे बहिनी, कहि दो हम हँसी मजाक के माँगे रहेन या अम्मा। ये देखो ई बउरहिया महतरिया हमार अम्मा मरा डारी निहायत सनकही महतारी बा, हम जाब गड़ा मुर्दा उखाड़े। अरे तो नाही बहिनी, वो पैसा वैसा हम ना ले बिटिया के हक। हे बाऊ, हे भुर्रा, सुनो ना, अम्मा मानी नाई और तू भौजाई हो, तू ले लो। लेकिन दीदी, तू दइका रहबू, हाँ? हाँ, तो है। हाँ बहिनी, अगर तोहार हिम्मत नाई होता दादा, वो पैसा लौटाए के अपने ससुर में ले जा, तो ही अपने भौजाई के दे दो बच्चा, लेकिन हम्मा ना दिहो हमार बहिनी। हे अम्मा रे, चुप रहो रे, 1 मिनट, हमरे बूढ़ा फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ अम्मा, तो का अम्मा का कर दिया, अम्मा का आदत पड़ गया। हाँ मम्मी, मम्मी नमस्ते। हाँ, जियो सुखी रहो। और सुनो, ए, अरे सुनो, वो 5000 वा सगुन उगुन ना ले कहा है, जौन कहत रहे रुद्राक्ष शेखवा कत्ती। जानियो, ना लियनी, ना दियनी, ना भर से कुछ लिया, ना हर से दिया। अरे दत्ता रे दत्ता। ए, का हो? हँस के हमार मजाक उड़ावत हो तू? अरे दत्ता रे, भुला खस दिया रहन। नाही मम्मी, वैसा हँसी आइगा। काहे? सगुनवा नाई चली मम्मी? नाही नास भाई, मम्मी, मम्मी करे ही। ये तोरे बूढ़ी के नास बकाती अम्मा। अब सुनो, अब कुल बीत बिताए के तोहर बियाह भए 5 साल होइ गए। अब ना यहर से कुछ जाई, ना वहर से कुछ आई। हाँ, तो है। हम काटी था। हाँ, तो है, कहीं का और दिमाग खराब कर देलू तू। हमें बताओ, करा बता दिहन। वहर से 5000 रुपया लेके ना आयो। नहीं तो हमें वैसे तिगुना चुकावे पड़त है। अच्छा, तो ठीक है। हाँ, काटो। अच्छा मम्मी, नमस्ते। वो देखो, फोन में काट दी, हो ना कहीं सुखी रहो। देखे अम्मा, और देखियो, ए भुर्रा, देखियो, ऐसा हमरे घर का मनई है। अब जब हम उल्टे माँगे ना, तब अकिल ठिकाने आए। अरे हमार बच्चा, बहुत बढ़िया बुद्धि लगा हमार बहिनी। सही दीदी, बहुत दिमागी है वो। हाँ, तो है।